जनता ही है भैया, हमरे घर केउ बा ना, सब तो मरिन गया है, अपने दुइ जने बचा ही, अपने सब कितना अमीर रहे, आइ गए देखता मड़ई सड़ई में। का करबा, भगवान के जवन इच्छा रहे। हम भैया एक ही बात सुने है, एक ही हैं छाता वाले पंडा। छाता वाले पंडा? हाँ, इलाहाबाद में आई है। इलाहाबाद फाफामऊ? इलाहाबाद फाफामऊ एक ही है। अच्छा। आवा चली नहाए और जितना इट्टी मिट्टी है, चुड़ैल मुड़ैल जवन भी हो, सब कुछ बैठवा ले, अपने सब हो जाए फ्री। अच्छा। जौन ई सब गरीबी आई भी ना, ई सब दूर हो जाए। मोबाइल में देखा का उनका उ वीडियो में? हाँ, हाँ, बहुत फेमस होइ गया है ना सब। फेमस तो हमें, कितना पैसवा लेंगे? बहुत कम में बैठावत है ना सब, पैसे ना ज्यादा लेते हैं। तब? तब वही 10-12 हजार। 10-12 हजार? हाँ, जौन 2-2.5 लाख लागत रहा ना, 10-12 हजार में हो जाए काम। 15-20 लाख ऐसे फूक दिन, चला जल्दी चला। चला, एक बैग उग ले ले, चल चली। हाँ, बैग ये टांगा, जल्दी चला। हाँ, चला। आज भैया फाफामऊ का बंडा, फाफामऊ का बंडा, फाफामऊ का बंडा, छाता वाले बंडा, छाता वाले बंडा, आज भैया छाता वाले बंडा, छाता वाले बंडा, छाता वाले बंडा, फाफामऊ घाट पे छाता वाले बंडा। हाँ भैया, आवा, छाता वाले पंडा ही आवा। मराइल हो, चुड़ैल हो, चमैल हो, थान हो, बरम हो, सब बैठ गया, आवा, आवा। का भैया, छाता वाले पंडा के है भैया? अरे मैं नहीं पंडा, छाता वाले पंडा है, छाता वाले पंडा। आवा, कवन काम बा भैया, आवा, आवा जजमान, आवा, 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 आवा। आवा जजमान, बैठा, बैठा, बैठा जजमान। का काम बा जजमान, बोला। हमका मिट्टी बैठावे का है। मिट्टी बैठा, बहुत सस्ते काम हो गया, बहुत बढ़िया जगह पा गया, आवा। ए, ए, ए महाराज, हाँ। ये इनका ले जावा, बैठावा, अब देखा इनका रीति मिट्टी बैठावा एक बार, चला। बहुत परेशान है। बहुत परेशान है। बैठा, बैठा। पैसवा बहुत, जहाँ 50,000 लागत रहा, 10,000 में बाहर काम करिए। बैठा। जजमान, 10,000 में तोहार काम हो जाई। 10 ही हजार लागे के है। 10,000 में तोहार काम कर दे, पुलावा बहुत बढ़िया मौके मिला है, ये मुर्गी थोड़ी मिली। महाराज। हाँ। इनकर मट्टी चला बैठाए दे। अरे वो मिट्टी बैठावे आए हैं, जा पहले कुश लावा, जल लावा, इनका सब पहले पवित्र करी, तब एकरे बाद काम चालू करी। अच्छा, इनका से कहाँ बैठाए जाए? हाँ, ई बैठा के बा, घटवे थी है, आते गंगा घटवे थी है, घटवे कुल आते है, बैठा। हाँ, बैठा, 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 जजमान, बैठा, बैठा, बैठा। जितना काम होए जजमान, सब गारंटी से होई। छाता वाले पंडा ही, छाता वाले, गारंटी से काम होई। एको तोहार काम फादिल ना जाए। लावा हो। हाँ, महाराज। चला। ओम मंगलम, मंगलम, ओम मंगलम, मंगलम, भगवान विष्णु, ओम मंगलम, मंगलम, भगवान विष्णु, ओम मंगलम, मंगलम, भगवान विष्णु। भैया, हमें बहुत गड़बड़ लागत है। गड़बड़ ना है, ठीक है। महाराज, सुनो ले ली। अगरबत्ती ला। बैठ जाए कि नहीं? भाई, एकदम गारंटी से बैठ जाए, तू हेडेक रच्चो जिन रहा, एकदम गारंटी से बैठ जाए। तू बहुत दुनिया में टहरा होबे, हमरी के नाय पंडा ना पाए होबे। बहुत पैसे खर्च कर देबे, तो अरे, पैसा ना। बहुत सस्ते में काम हो जाए, तू देखत रहा पंडा। एक ही अलग से मंत्र है 5000 का, वो अलग से अगर ओकर करौबे, 5000 अलग लागी। बाकी सब पैसा देबे। पैसो दे दे। हाँ। चला जजमान, ले अगरबत्ती ले हाथे में, ले जजमान, चला तू ले, चला, पैसे। देखा चालू हो चल तो बा जजमान। ठीक है। ठीक है? हाँ। हाँ, चला। देखा, ये तनी इट्टी होय, मिट्टी होय, आजा होय, परबाजा होय, मरा होय, जिया होय, आगी जरा होय, पानी बूड़ होय, सब बैठ जाए तोहार। ठीक है। चली? हाँ। या भूत होय, परेत होय, चुड़ैल होय, चबेल होय, भाई होय, पटीदारी होय, कड़कदारी होय, दोस्त होय, दुश्मन होय, हिती होय, मुद्दई होय, लइके मोटकी बरारी लइके गंगा घाट पर बैठ जा, जा लइके बैठ जा। ए जजमान, 2000 रुपया धरा, एक काम तोहार होई गे बा। इतना जल्दी होगा? एक काम होई गे, 2000 रुपया धरा। देखा, बीच में जिन बोला महाराज, जौन करता करई द्या। टेंशन ना था, ये पैसे लाई ही बहुत। तो ये कुल उड़ाई दे। नहीं उड़ाब ना, एक चुपके से रख। अच्छा, चल, ले हो, धरा, एका लिखे रहा, जोड़े रहा। हाँ, हाँ। हाँ, सबों का जोड़े रहा। अच्छा, जजमान, फेर अब चलत ही। या थान होय, बरम होय, मिट्टी होय, मराइल होय, चुड़ैल होय, चबेल होय, भूत होय, प्रेत होय, भाई होय, पटीदारी होय, कड़कदारी होय, दोष होय, दुश्मन होय, राह होय, बाट होय, और जितना भूत प्रेत होय, इनकर घरे का इट्टी होय, मराइल होय, लइके मोटकी बरारी लइके गंगा में लइके बैठ जा। चल बैठ जा, लइके गंगा घाट पर लइके बैठ जा, बैठ जा। ए जजमान, ये एक काम होइ गया। अब एक काम अइसन बाटइ, हाँ। अबे साले। केहू मंत्रवा हमार बतावत बा, केहू तुहार पानी बूड़ रहा का केहू? हाँ, एक जने बूड़ रहे। एक जन तो उहइ तो बतावा ना यार, उहइ तो मतिया बा। या चुड़ैल हो, चबेल हो, थान हो, बरम हो, मिट्टी हो, मराइल हो, लइके बैठ जा गंगा घाट पर, लइके बैठ गंगा में, लइके एकदम समाई। हे जजमान, हाँ। ये काम तोहार और होइ गया। हाँ। अब ये काम करा, 5000 रुपया धरा। का जल्दी ले आवा, देर जिन करा। भैया बहुत पैसे लेते हैं। 5000 रुपया धरा पहले। तोहे बतावत रहे ना, पहले से गड़बड़ आइने से। गड़बड़ ना। अच्छा, चला, एक काम करा, सब लिख लेता है, बाद में हम सब जोड़ लेते हैं। हाँ, हाँ। जल्दी, जल्दी दे पैसा। काम कराए चलता है, लिखे चलता है, बाद में हो जाए। ये लिखा हो महाराज, हाँ, लिखा हो कर। लिख दे, हाँ? हाँ, हाँ, लिखे। अच्छा, चला। अब फिर जल्द ही काम करी ना। हाँ, ठीक है। अब आगे जरा केहू रहा? हाँ, एक ही लड़किया रहा। एक ही लड़किया रहा? हाँ, हाँ। या आगी जरा होय, पानी बूड़ होय, आन्ही होय, बौड़र होय, भूत होय, परेत होय, जितना होय, लइके मोटकी बरारी लइके गंगा घाट पर बैठ जाए। एकदम से, एकदम से इनकर जितना होय, भूत, परेत, मिट्टी, मराइल, चुड़ैल, चबेल, जितना होय, सब लइके गंगा घाट पर बैठ जाए। ए पंडा महाराज, हाँ। भाई, अबे साले। बैठ गया। बैठ गया? बैठ गया। अब ई बतावा, 4000 रुपया और दे। 4000 जोड़ ले महाराज। अच्छा, अच्छा, 4000 और लिख लेन कर। अभी होइ गया ना? हाँ। अच्छा, अब एक और एक मंत्रवा हमार बतावत बा, तोहार कौनो मिट्टी वहाँ का ठिका? मिट्टी है क्या? परपाजा है तोहार? हाँ, हाँ, तोहार परपाजा है ना? हाँ। मंत्रवा बतावत बा, बतौते काहे कि नाहीं काम करत ही? एक एक बताए चला। हमका थोड़ी पता है, जौन कहबे उहे करबे। हाँ, सब बताए चलत, हम कमोत करत ही। हाँ, करे। या आजा होय, परपाजा होय, एलगर लाग होय, छाड़ होय, किया होय, करवा होय, भाई हो, पटीदारी होय, लइके गंगा घाट पर लइके एकदम मोटकी बरारी बांध के एकदम सम होई एकदम। का दे महाराज? हे महाराज, हाँ। पंडा, हाँ। हे पंडा महाराज, सब हाँ। जोड़े रहा, बाद में होई। हम सब जोड़े का दे? हे जजमान, हाँ। तोहार सब काम होइ गया। होइ गया? हाँ, सब अब कुछ तोहार सब काम पूरा काम होइ गया। अब ई बतावा, कुछ और कुछ देबे, गुरुदक्षिणा और कुछ देबे, जेका जोड़वाई हम? बस होइ गया, ये जोड़ाई दे बस। ये जोड़वाई दे बस? हाँ। अधे पंडा महाराज, इनकर पैसवा सब जोड़ देत बताई। अच्छा, अच्छा। ई सब तोहरे सबके दिन ये जो चार साल ला लहरात बा। तोहरी सब बिना मुँह से आई, आई, गई, गई, जात ही। का करी हम? कहाँ तहन अपने से? महाराज। हाँ। अब पूरा मिलाई के 1,80,000। अरे मारे छोड़ दो, जहाँ 1,80,000 में 10 कुंटल सरिया तो ना आई, कम से कम 2.5-3 लाख तो का बनवाई ले रहा। अब महाराज, हमें पता ना आए रहा। अबहीं तो कहबा 20,000 हमहू चाही। हाँ। तो हम दे दो, तो का 20,000? बतावा। महाराज, आपसे गलती ना होए। अरे, अब गलती के मारा, गोली मार दे, हाँ, एकदम मारा, चौपट कर दिया। ये देखा, हम कहत रहे से गड़बड़ा है ना, तू माना ना, 1,80,000 बनाई दे, 10,000 में कहत रहे। का हो जजमान, का कहा दे है? अरे, 1,80,000 बनाई दे, कहाँ दे हमसे? अरे यार, कितना भूत रहा तोहरे, आजा परबाजा का जनी कई चार पीढ़ी, पाँच पीढ़ी के भूत रहा, पैसवा लागे ना भैया, ई तो डेढ़ है, ई तो 1,80,000 बनाए, तो 5 लाख रुपया तू मुँह बनारस में देते। हाँ, यहाँ फंसा है धे अब। अपना हाँ, यहाँ फंसा है धे ना, जे भाई जनता ना दे।